वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे मर्दवा, कुछ सुना है? का भइल? इतनी बाढ़ आई, इतना पानी बढ़ गया, नदिया पर के पुला कट के बह गए। पुला बह गए? तब का मर्दवा? को भैया, अब का होए? कैसे हम लोगन बजारे उजारे जाब? हमार खुदे ना दिमाग काम करत हौ, गाँव वाले गाँव बजल हैं, जे बजारे कोर गए हो, बजारे बजल हो, अब का होई? एकर कौनो उपाय बाटे? कवन उपाय हो, कुछ समझी में ना आवत। एक काम करा, चला गाँव में पूछिए पहिले का कहिए एकरे बारे में। चला भैया, तुरंत चला। मेलू भैया, ए मेलू भैया, मेलू भैया। का जुगनू भाई? भैया, अपने गाँव में इतनी बड़ी आफत आई है बाटे, तू घरे में आराम से सुतत है? आराम से कहाँ सुतत है जुगनू भाई, घरा हमार भितरा इतना चुअत हौ, पूछा मत। थरिया, कटोरिया, कराही, तावा कुल धरे रहे हुए, भर गिरा उबात रहे। अरे भैया, ई तो बीत बिताई आई, जवन आफत आइल बाटे, ओकर कैसे समाधान होई? कवन आफत आए रे भैया? नदिया पर के पुला बह गए। नदिया पर के पुला बह गए? तब का? अरे, इतना बरसात होई रे। अरे चाचा, हम लोग बहुत परेशान हुए, आई तोसे राय लेवे, का कही है अब? का रे भैया, तब का होई? अब गाँव वाले कैसे वह पार जइहें, वह पार वाले कैसे यह पार अइहें? सब बझल हो कि जे वार वारे हो, जे यारो यारे हो। एक काम करा, हम तो कहब चला बांसे के पुल बनाई जाए भैया, वही से आवा जावा जाई। अरे चाचा, इतना बड़ा गाँव हो, बांसे के पुल पे निबही? अरे भैया, त इतना बड़ा गाँव हो, इतना बसवो लइके चला, बनावत रहा, खसकत रहा, माथे पहुँच जाबे, पुल तैयार हो जाई, आवे जाए के रास्ता हो जाई, नाहीं त करबे का हो? जुगनू भैया, चाचा के बात मान ले, बहुत सही बात कहत हैं, और हम लोग के पास कौनो उपाय हो ना बहिन। तब चला टांगी गड़ासा लेके बांस उस काट जाए। चला। ले भैया, पहिले हमरे बांसे में से शुरुआत करा। भैया, मोटका मोटका देख के काटा। मोटका मोटका का, कुल अकोर से कटवाए ल्या। काटा हो तब काटा, लगी जाई कुल सारा वही में। तब का, इतना बड़ा पुल बनवाए को लागी ना। गोड़ रखत है। खुश रहो भैया, खुश रहो। का रे भैया, कैसे आए हैं तैं? अरे बाबू, हम ज्यों पुला डाके त्यों भरा पुला पूरा गिर गए। भरा पुला गिर गए? हाँ। अरे हमार भैया, जना तू बच के चला आया, ये बांस ओट कटवावत है, चलत है पुल बनवाई, आवे जाए बदे गाँव वालेन के। अरे बाबू, हम इंजीनियर होइ गई, अब तुम्हें बांस की जरूरत ना पड़ी, चला हम नाय बनाए दे, तू टेंशन काहे लेता, बस खाली गाँव वाले से 1 लाख रुपया कैसो मंगवाए ले। नाय बनाए देबे? हाँ। 1 लाख रुपया मांग ले गाँव वालेन से? हाँ। चला भैया, जुटावत जाए, 1 लाख रुपया नाय बन जाई, आवे जाए के सुविधा होइ जाई। सही कहा था, चंदा लगा के 1 लाख रुपया व्यवस्था होइ जाई गाँव से। हाँ, चला। चला। चाचा, ए गाँव वालेन से 1 लाख रुपया चंदा मांग के लेके आवत ही, अपने लड़का के नाय बना के तैयार करे। तुरंते कहती भैया, ए झिंगन। का बाबू? ए भैया, ए देख, गाँव वाले से 1 लाख रुपया इकट्ठा कइ दे हैं, नाय बना के तैयार कइ दे। बाबू, तू घबरात काहे, तुरंता बना के लेके आवत, लाओ दा। बहुत बढ़िया चाचा, तुरंते नाय बना दी, हम लोग के पता नहीं चली, सरवा पुल टूटी हो। अरे, वो इंजीनियर हो, अब्बे बना दी, घबरा जिन, पार करा खाली गाँव भर आवा जा। का रे सोनू, हाँ? इतनी जल्दी कैसे नैया बनाए दई? लकड़ी उकड़ी व्यवस्था करी तब न बनाई। अरे मर्दवा, वो इंजीनियर हो, अब्बे देखा अपने दिमाग से कैसे बना देला। ले बाबू, नाय बन के तैयार हो जाए, यहाँ पास हूँ, मैं पास जा। अरे मेलू चाचा, ये कहा था तोहार लड़का इंजीनियर साला, ये कौन सी नाव बना लाया? का रे भैया, ए पर कैसे वह पार, वह पार आई जा? अरे बाबू, लड़कइपन में हमर लोग यही बैठा चूटा पार करावत रहे, तो लोग न बैठ पार हो पइबे।